का हो गलो भैया? हाँ भैया। तोहार कतौ चक्कर है का यार? नाहीं बे, हमार कौन चक्कर है? हम तो साधु संत जैसे जिए वाले आदमी, हमार कौन चक्कर रहे यार? नाहीं, ऐसे कौनो बात हो तो बताए देहा, लेकिन तू खुद फंस जाब्या, तब तोहरे काम सिर्फ हमहिन आउब, दूसर केउ ना आए। अरे तू ओकर टेंशन जिन ला, हमरे पास एक दोस्त बा, तो हमरे हर मुसीबत में काम आवा। तोर कौन दोस्त रहन बे? एकरे पहिले तो कौनो ना रहन। हम तो जानत रहे सिर्फ हमहिन ही। तै का करबे बे जान के, तै तो खुदे चापलूस हा। अरे चापलूसी करे से बाज आवत है। अरे चला तोका देखी के बचावत है। हम जात है हियाँ, जब से बैठा है सारा दिमाग डिस्टर्ब करता है आलतू फालतू बात कह के। जा सारे, हमार बात समझ ना आया तोका पता लागे, खुदे पता चल जाए सब। यार ए भाई, कलउआ यार मजे के दिन हो गया यार, दिखान ना यार। यार गलती हमरो हुआ है साला, मोको कुछ उल्टा सीधा एक दिन बोल दे रहे, यहीं से यार दिखात ना है बा। फोन लगाई का? लगाओ। रुको, फोन लगाई। इनका यार फोनवा लगाए ही। घंटिये जात है यार, उठावत ना। यार, ओकर मेहररुआ फोन उठाए ले का यार, लागत है। मेहररुआ ना, सिम को प्रॉब्लम है, ओकर नेटवर्क ना पकड़त है। अच्छा। हाँ। हमका लगा यार, ओकर मेहररुआ उठाए ले। नहीं, नहीं। अरे यार। अरे यार, तू दोनों जने बकचोदे यहाँ का? का भे यार? अरे, वो कंप्यूटर बोलत है। कंप्यूटर बोलत है? हाँ, तो का लागत है, उ फोन आई बाटे मेहरारू के? हम सोचो कर मेहररुआ उठाए ले यार। ले, एकदम बकलोला यार दोनों जने। अरे यार, इन्हों ले, ऐसे बताए यार। बेकार हा, तू दोनों जने को अरे। काम के ना यहाँ। कब है कलउआ दिखान का? काहे बिना मारा भैया? ओकर पनौती सारे कहाँ नाम ले लिहा तू? ओकर सारे नाम ना सुने चाहित हम। संझा सबेरे। संझा सबेरे। वो संझा के नाम ले लिहा तू। अगर वो मिल गया भाई ना, तो ओकर हाथ गोड़ तोड़ डालब। काहे मेरे बे? अरे भाई। हाँ? चला जा, जा बैठा यार तू थोड़ा।